हाय हाय किस्मत फूटी, आहा, हाय हाय किस्मत फूटी, तेरे हाथ की सब्जी रोटी मेरी जान पर बन जाए, जिसे कुत्ता तक ना सूंघे, तू वो जबरन मुझे खिलाए। हाय हाय किस्मत फूटी, हाय हाय किस्मत फूटी, मेरी बीबी इतनी मोटी, अब आपको क्या बतलाएं भैया, वो पंचर वाला कहे कार में ट्रक टायर डलवाए। हाय हाय किस्मत फूटी, आहा, तेरे हाथ की सब्जी रोटी। हाय हाय किस्मत फूटी, तेरे हाथ की सब्जी रोटी, जिसे कुत्ता तक ना सूंघे, तू वो जबरन मुझे खिलाए। हाय हाय किस्मत फूटी, मेरी बीबी इतनी मोटी, हाय हाय किस्मत फूटी। आ दहिजरा क पुते, चुप्पे चाप रहो। हाँ, जौन पाओ सटकाई लिहो, जान लिहो। आज तक हमार कोनो ख्वाहिश तू पूरा किए हो? हाँ, कि तू हम पकवान बना के पला पाइब? शादी हमार भा है, सौदा नाही, जौन तहार ख्वाहिश पूरा करी। सौदा नाही किए हो बगाड़े, तो ट्रकवा भर के सामनवा का करे के लाए रहो, हाँ? गौवा गड़िया में बांटे के लाए रहो? दहेजवा घुसेरे तो हो घरा में कुल, तो सौदा नाही हुए, और का हुए? ओका शादी के उपहार कहा थिन, दहेज नाही। तुहू से बियाह होई गे हमार ना, करम फूट गे, किस्मत फूट गे हमार। हमही कौन कलेक्टर होई गेन हैं? कहो झिनकुआ के पापा, हरदम जहरवे उगलबा। कौन कही, तू ही बहुत अमृत बरसावत हू। हमही अस रहन झिनकुआ के पापा कि तोहरे प्यार में लट्टू होई गे रहन। अरे, हमहू तो तोहरे प्यार में लट्टू होई गे रहन, तब्बे तो अगवा क हमार दुई चार दांत टूट गे बाटे। हम सोचे रहन कि हमार बहुत नीक आदमी से बियाह होत है, हम्मा बहुत मानी जानी। तो हमहू तो सोचे रहन कि हमार शादी होई तो अपने जीवन साथी के इतना प्यार कइ देब, इतना प्यार करब कि गौवा क सभे औरत सोचिहैं कि काश ये हमार मर्द होतिन। हाँ। यही मेर कहबो तो झिनकुआ के पापा, हम खाना पानी कुछ बनाएब छोड़ देब। बीबी तो मूड बनावे वाली चाही, खाना कौन बड़ी बात है, खाना तो हमहू बनाए लेत है। देखत हो हम कितना नीक लागित है। कौनो हम भाड़ा के मजदूर लागित बा का? ऐसे ना कहो झिनकुआ के पापा, हमहू के भगवाने बनाए हिन। तो का हम गूगल से डाउनलोड भए बाटेन? झिनकुआ के बप्पा, तू कितना बदला बदला लागत हो, बदल गयो झिनकुआ के बप्पा तू। अइसन कोनो बात हइये नाई है झिनकुआ के माई, अइसन कोनो बात हइये नाई है। खाली बस तोहरे देखे के नजरिया खराब होइ गए है, तार अखिया खराब होइ गए, कमजोर होइ गए है। जाओ तो कोनो हॉस्पिटल में देखाई आओ। अच्छा बताओ झिनकुआ के बप्पा, तू सही सही हम तुहें कैसे लागित है? बहुत नीक लागत हू, हाँ, बहुते नीक लागत हू। एमहन कोनो कोर कसर नाई बाटे। एतना नीक लागत हू कि तोहरे यस दुई चार मेहरारू और हम पाई जाई तो ओहो लई आइत। कहो झिनकुआ के बप्पा, तू हम्मा एकदम नाई डरात्या? हमरे रहत तू दूसर मेहरारू लइबा, बताओ ऐसन तू कैसे कह दिया झिनकुआ के बप्पा? अरे डराई तो हम अपने बाप से नाई है, तू कौने खेत के मूली हो? तब काहे झिनकुआ के बप्पा, 20 मनई हमें देखे के ला रहे हो और कम से कम 250-300 मनई हमें लेवे खातिर आ रहे हो, काहे? अरे कुलहिन से हम कह दिए रहन, चल चल पूड़ी सब्जी मिली, तो कुल टूट पड़िन। हाँ, ई ना सोचो कि हम तो डराए के मारे लेके गए रहन कुलहिन के। हाँ, हमरे गाँव वाले हैं, खाली इतने कह दियो कि पूड़ी सब्जी फलाने गाँव मिली, तो कुल जान लो भूखा खाली रहथिन। हाँ, हमेशा भूखल रहथिन और कुल टूट परथिन, एकदम कुल टूट परथिन। तुहू गौवा वालन खान होई गे बाटे झिनकू बप्पा। अरे नाई, बिल्कुल नाई, गौवा वाले सारे गदहा हैं, हम गदहा थोड़ो हैं। ये बड़की माई, सारे ना, ये गौवा के ना, अध्यक्ष, गौवा के अध्यक्ष है। गदहन के सरदार हैं, हाँ, सरदार। भाग, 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 भाग यहाँ से। खबरदार झिनकुआ के बप्पा, जो कलुआ के रियफ लगायो, जो एका भगायो, जान लियो। काव चाहत बाटू, एन्हे हम सूपा से लइके ऊपर छी, हाँ, दिया बाती जलाई का थरिया म धई के? हाँ, हमार बेटवा हुआ, तुहें चाहे सूपा से परछे के पड़े, चाहे सुपेला, चाहे दिया जलावे पड़े, चाहे दिया ना, करही के पड़ी तुहें। हम्मे चाहे जौन कहा, हाँ, लेकिन कलुआ हमार बेटवा, कलुआ तू कहा ना, सहब नाई हम। हाय हाय ये मजबूरी, मेरी किस्मत कैसी फूटी, तेरे दो टके की लोला, मेरे लाखों का इज्जत जाए। हाय हाय ये मजबूरी, मेरी किस्मत कैसी फूटी। जिसे कुत्ता तक ना सूंघे, जिसे कुत्ता तक ना सूंघे, तू वो जबरन मुझे खिलाए। हाय हाय किस्मत फूटी, तेरे हाथ की ये सब्जी रोटी मेरी जान पर बन जाए, जिसे कुत्ता तक ना सूंघे, तू जबरन मुझे खिलाए। हाय हाय किस्मत फूटी, मेरी बीबी इतनी मोटी। हाय हाय मेरी ये जूती, तेरे सर पे जाके फूटी, तेरे दो टके की इज्जत यहाँ जाए पल में टूटी। हाय हाय, हाय हाय मेरी ये जूती। मजा लीजिए जी, मजा लीजिए, थोड़े इंतजार का मजा लीजिए। सब्सक्राइब करके अगले वीडियो का मजा लीजिए जी, मजा लीजिए, मजा लीजिए जी, मजा लीजिए। बाय बाय, ए बाय बाय। सब्सक्राइब कर दो चैनल के, ताकि अगला वीडियो आपके, मस्त मस्त अगला वीडियो आपके पहले नंबर पे मिल जाए। हाँ, पहले नंबर पे मिल जाए। एकरे आगे का है, बड़की अम्मा काव किहिन बड़के दादा के साथे, ई तब्बे देख पइबो जब ई चैनलवा सब्सक्राइब किहे रहबो, तब्बे तोरे लगा तक पहुँची। आप लोग देख लेतो वीडियोवा, लेकिन जानी नहीं पउतो कि सब्सक्राइब कैसे कई जात है। ई नीचवा बटन लिखा होई, सब्सक्राइब बटन, हाँ, सब्सक्राइब लिखा होई, वह पढ़ी ला और वह बटनिया पे टूट पड़ा, सब जने दबाए डारा। हाँ, दबाए डारा वह बटनिया।